धर दी अम्मा? कुछ धरे नहीं तो। ये सब जानत हो मेरी कटो, तुका सब पता है कि का धरे है। अचार आए धरा है और का धरा है? घामे धइ देने तई भर घाम लग जाए। अच्छा, हम कहा कि का धइ दियो, अच्छा घामे में धरी हो यार, ठीक कियो। गोहूँ दिए गए रहा, दे आयो ठीक से? हाँ अम्मा, गए ना, बड़की अम्मा काम देन। अच्छा चलो ठीक है। लेकिन अम्मा ये बताओ, तू का रो, तू का भवा? कौनो बात तो है, तू हमसे अब छुपावत हो। हमसे ना पूछो कि हम काहे रोइत है, हमार जीव दुखी है तो हम रोइत है। तो हमका बताओ तो कि आखिर तुका का भवा है, बप्पा कुछ कहे नहीं को? हम तो ये सोच लेने कि गाँव में अब कोई के कौनो मदद करे लायक नहीं, कोई कुछ मांगे ऐसे गाड़े और तोपे धरे हो, अगर मनई कहा कि तोरे ही चीज है, चाहे जितना रुपया दे, बहानो रुपया दे, लेकिन देखने चाहिए। अम्मा तू हमका बता दो, अच्छा तू हमार नहीं अम्मा हो अगर तो हमका बताओ कि तुका कोई कुछ कहा है का? अरे वे पुरनका जिज्जी ले गई रहा घिउ, घिउ लेके गई तो उनका हम 1 किलो घिउ दिए ना, तो हमका वह 200 रुपया पकड़ाई चली गई, कहें कि 200 रुपया अभी ले लियो, 300 रुपया हम तुका काल परम लाई दे जाबे, तो ना आज तक नहीं दे के गई। और होइगा 3 महीना। तो काहे तू बेचू वैसे आदमी का, काहे तू बेच दियो जे पैसा नहीं देगा? हम आपन समझ के उनका दिए ना कि वो हमका ला के दे जाइए, ओकरे बाद वो आज तक लौट के नहीं आई। अब रो पकड़ के मूड़, हाँ, हम मूड़ पकड़ के रो। कहते, "जिज्जी हमार रुपयवा दे दिया बहिनी, दे दिया बहिनी," आए कह के, और 3 महीने से बिताए दिन, अभी तक दिन नहीं। अच्छा तू रो ना, तू रो ना, और हम कोनो जुगाड़ करबे, हाँ, हम जुगाड़ करबे, हम पैसा निकाल लेबे, हाँ, पैसा निकाल लेबे, तोहार पैसा कहूँ हम डूबे ना देबे, अम्मा। नहीं, ज्यादा दिमाग ना लगाओ तू, तोरे दिमाग लगाए रुपया ना आई, हमका ज्यादा पढ़ाऊ ना, तो जौन दिमाग लगाई हो तो हम जानी थे, दादा कोनो खुराफात कह दिया हो। अच्छा। हाँ, कोनो नाटक कही हो, और कुछ कहे सुन दिया हो, तो ओके बाद वही हमसे शिकायत करी है कि तोहार जिनकनी कही ना, तब्बो न सुन पे मेरी कटऊ, तू का तोहार गोड़ हाथ सब में कही डारबे का जान लियो, कहूँ जायो ना तू। जाबे, आपन पूरा दिमाग लगाए, वो पैसा लेके आइबे। अब हमार अम्मा हंस दे, हंस दो हमार अम्मा, कितना बढ़िया हमार अम्मा हो तू, रो ना, आँस पोंछ लो बस। अगर तू रोइयो तो अब्बे हमहू रो लगबे, हाँ। का करी ना रोई? हाँ, इसे तू बतावे लगे तो तुका रोवत नहीं देख पाई थे। तू हमका मुहात होते हो जो, तो नीक नीक ना रहते हो। ये रोवे लागे थे जैसे हमार जीव दुखी हो जाते कि हमार अम्मा काहे रोती, तू रो ना। हम तो आज नीक भैया न देख लियो, कोनो न कोनो जुगाड़ करके अब हम 2-3 घंटा के अंदर पैसा नहीं ले आई तो कहो तू। हाँ, तू चुप्पा शांत बैठो, हाँ, अब रोए हो ना, तो ये ले वरिया दे दियो। हाय, हाय, हाय। ओहो, दयू पकड़े तू का, नीक नीक धई नहीं पाए, ओड़ीवा टूट जाई। 2000 रुपया लिए बैठी हैं कि अब्बे आई हैं, अब्बे आई हैं, पता नहीं कहाँ मामला करे लागे, पता नहीं कहाँ चले गए, अभी तक नहीं दिखाई पड़े। हाँ, हमरे घरे को पैसा पैसा हो जाई, गाँव के मने ऐसे रही है। ई का करत हो चादराम पूत? ई का करत हो? हमरे घरे को पैसा पैसा हो जाई, गाँव मने ऐसे रही है। हाँ। का भवा भैया जौन तोरे यहाँ धन कुरैगा? बहुत खुश हो, का बात ही? हमरे घरे खूब पैसा होइगा, तुका कुछ बताए का भवा है? आओ इधर आओ, हाँ तई नगीचे आओ, का भवा बताओ। कोई कहियो तो ना, सही बताओ, कोई कहियो तो ना, कोई ना कहियो। ना, ना, हम कोई नाव ना लिया, हम कोई का करे कहा। हाँ, तो बवा रहा कि हमरे अंगना में हमार अम्मा अत्तर बड़ा कैसे खोदिन तो मैं देखिन कि उनके हथों में लाग पहिले, जब हथों में लाग गया तो खोदिन ओका तो देखिन वहाँ मेलिया रहा, वहाँ पानी भरा रहा। अच्छा। तो बड़की अम्मा तुझसे सही कही थे, झूठ नहीं बोली थे। वहाँ एक ठो चाकू मुरचान मुरचान डारिन, कहीं लाओ यह के डार दे, अब फूल जाई तो ओका धोए लेबे। और देखिन बदिया में जब ओका खोल के ना, तो तुझसे बताए तो बड़की अम्मा 10-10 का सिक्का होइगा सब। और का? अतरा का सिक्का होइगा। तब का भवा? फिर हमार अम्मा कहिन कि अच्छा, अब अम्मा का करी? वो हमार अम्मा वहाँ धरे रही, 100 के नोट डारिन, जैसे तैसे 200 के नोट होइगा। सही रे, साचू कहा था। सही कही तो बड़की अम्मा, झूठ नहीं बोली थे। अब फिर हमार अम्मा कहा जानतो का किन? वहाँ जतरा रुपया बटोरे धरे रही, सब डार दिन, सब डबल होइगा। डबल होइगा? सही। और का, अतरा रुपया होई गए। लेकिन बड़की अम्मा कोई कहो ना, तुझसे हाथ जोड़ी तो कोई कहो ना, बात जान लियो, हाँ। तू का बहुत मुहाई थे तो बता दिए ना। लेकिन हे जिनकर, पैसा तो हमहू लिया हन। ई 2000 रुपया है, ई 4000 हो जाई, सही बताओ, ई 4000 हो जाई? तो 2000 का 4000 तो हो ही जाई, हाँ, तुरंते हो जाई। और चाहे बड़की अम्मा, हम तो कहेगा और बात बताई, जैसे 4000 हो जाए, तैसे फिर डरवा दो, 8000 हो जाए। लेकिन एक बात जान लियो, जौन कहा था तौन सत्य है। ये तो जाओ, विश्वास नहीं करती, जाओ, जाओ। हे, हे, भागो ना, हे जिनका लौटाओ, लौटाओ, लौट आओ। हे भगवान, ऐसे में नहीं होते जो विश्वास नहीं करता है। हे भगवान, इनका बुद्धि न दियो, इनका बुद्धि न दियो। हाँ, तोरे महतारी रुपया डबल करे वाली गगरी का पाई गई। अब तोरे घमंड ही नहीं चूकत है, तो घमंडियाओ ना, लियो हमार रुपया लई जाओ, बड़ा संतोष कह के देई है। तो लाओ, लाओ, हाँ, लेके आओ, लाओ, लाओ। देबे नहीं रहे, लेकिन का करी, लई जाओ। हाँ। लई जाओ भैया। तो जाई तब फिर। हाँ। ए अम्मा, अम्मा। ई अतरा पैसा कहाँ ले आयो झिनकन? या देखो, या, कतरा पैसा चाहिए तुका बताओ? कतरा पैसा चाहिए? ए झिनकन, कोई के निकार तो नहीं लायो, चुराए तो नहीं लायो मरिकटऊ? तुका अपने पैसा मतलब है कि और तुको परपंच से मतलब है? हे झिनकन, अगर हम सुन लिहन कि तू कौनो उत्पात किहो है गाँव में, या गाँव में कोई से उधार लायो है, या गाँव में कोई का पैसा चुराए के लेके आयो है, तो एका जान लिहो, अपना पीटब, तोहरे वापस तुका पिटवाई। नहीं, नहीं, रहो, तू अपन खाली पैसा मतलब रखो, और तुका कौनो चीज से मतलब ही नहीं। हाँ, हमका अपने पैसा से मतलब है, लेकिन यहाँ हमार जानब जरूरी है कि तू कहाँ से लायो। लियो, और चीज से मतलब ना रखो, तो आज 300 रुपया है बस। हाँ, ये लियो। लेकिन एक चीज जानो झिनकन, रुपया सब वापस के आयो, जौन रुपया लेके आयो, अगर रुपया वापस नहीं कियो, हम जो सुन लिहन, तो एका जान लियो, हम तुका घरे हिले न दियो। तू अपने घिउ के पैसा पाई गई, अब तू खुशी हो? बस ठीक है, तो हम जाइत और पैसा दे आई तो, हाँ? जाओ, जाओ, रुपया दे के आओ। हाँ, जाओ, और जल्दी आयो। हाँ, हम खाना परसे तोहार इंतजार करबे भैया, जल्दी आए जाए हमार पूत। अभी आवा नहीं मरिकाटा, पता नहीं कहाँ चला गवा। हमार रुपयवा लइके चला तो नहीं गा दादा। अरे काहे रोवत हौ? का भवा? रोई ना तो का करी, रोई ना तो का करी? ये हमका इतना इतना बेईमानी के रुपया इकट्ठा किए रही है, हमका दे दिन कुल बेईमानी के रुपया रहा। ए झिनकन, ई पहाड़ा ना पढ़ाऊ हमका, हम तोहार पहाड़ा बहुत पढ़ेन, तू चातराम पूत आओ। 425 होइगा तोहार रुपया। तू हमार रुपया लइके चले गयो ददई, अब मरिकटऊ कहत हौ रुपयवा चार होई गए। चिल्लाओ ना, चिल्लाओ ना, कुल नहीं बा, कुल नहीं बा, जतना तू बेईमानी के रुपया दे रहे हो, वह उतना चार बा। बताओ का भवा हमार रुपया दादा? अभी बताओ, 300 रुपया तू कहाँ बेईमानी किए रहे हो? कोई के लिए तो नहीं रहे हो? हमका लागत है कोई लिए रहे हो। हाँ, तोहका दई पकड़ाए, तुहार खटिया निकरे मरिकटऊ, तू हमका यही मेर पढ़ावत हो पहाड़ा। हल्ला मचायो तो अब्बे पूरा गाँव जान जाई, हे दादा रे, हमरे घरे लाइन लाग जाई, मनई कहिहैं हमार रुपया डबल कराओ। कही तो तू तो चुप रहो ना, तो अब यहाँ डार दे बब्बे, यहाँ अचार हो जाई। हाय रे दादा, हम कह के खातिर धरे रहन दादा, खाद मगइबे रहन, घर के सामान ना, बुढ़ऊ अपन च्यवनप्राश मगइबे रहे, ओ दयू पकड़ाई तोहका मरिकटऊ। तू बतावत हो 300 रुपया अचार होई गए। तू बेईमानी किए रहे हो, कोई रुपया लिए रहे हो, तो और अचार होइगा। हमारे अम्मा के तो सब डबल होइगा, दू के चार होइगा, चार के आठ होइ जाई। देख लियो, एक दिन बहुत पैसा वाले हो जाब हम। ला मरिकाटा ना, यहाँ 1700 हमार तू नाश कर दिया, लाओ मरिकटऊ। पर पैसा लियो, लियो। ला, लाओ तो दयू पकड़े दादा। हाय राम हो। हे मरिकटऊ, तू 300 रुपया हजम कइ लिहो चैतराम पूत, तोरा महतारी के हम घिउ के पैसा दीन चाहत रहन, वह तो नहीं दादा तू काट लिहो हो। हाय रे दादा, तू पहाड़ा पढ़ाए के रुपया लिहो। सरापेव ना, एक बात जान लियो, सरापेव ना। नहीं, अब मेलिया के पानी लाइब, छिड़क देबे, तू घर भर अचार हो जाबो, एका जान लियो। घर भर अचार हो जाबो। लाओ छिड़क दियो, तोहका दयू पकड़े। हाँ, हमार बार ना बाँका होई, तोहका दयू पकड़े। भाग मरिकाटा रहि गए। अरे भाग, भाग, तोहका दयू पकड़े। भाग, तोहका हैया खाए, भाग।